का रे, दुइनो मिली गठरी लादे कहाँ जाता है? तोहिन से पूछत ही। बाबू, पियरा टे लइ जात है का बेचे? पियरा लइ जात है बेचे, पियरा? ससुर के नाती पियरा बेचबू तू? पियरा बेचबू? हाँ? पियरा बेचबू? अब तू? ई तो बाबू, माँ गेहूं आटे के पिसावे खातिर लइ जात है। पहले चेक कराओ। पियरा, ई गेहूं है बाबू। चेक तो कराओ पहले। अम्मी, हमहू चलब तोहरे सथवा। कहाँ तू चलबे बेटवा? जा वहीं दुआरे खेला दुनो जने, हम जात हई दियाली बेच के मिठाई और छुरछुरिया लइके अउबे। ठीक है। हाँ ठीक है, जा खेला। ए बाबू, बाबू हो। का बा रे? बाबू, पैसा दे दे। का होए रे ससुर के नाती? बाबू, हम पनाका लाउब और छुनछुनिया लाउब। का? पनाका लाउब और छुनछुनिया। ससुर के नाती, अबे तबकी उनके भगत के छान फूके रहू। ससुर के नाती पड़ाका छुरछुरिया छोड़ाबू। अब बाबू, अपने घरे छोड़ाउब। अपने घरे आपन फूके का, हाँ? पड़ाका छुरछुरिया ना मिले, जाए कोई सिन खेला। अरे अपने गाँव कन्नू नोही धरे सब लाए यहाँ पड़ाका ढेर, बाबू पैसा दे दे। जब रोकत है पैसा ना मिले ना, कन्नू और रोहित के भरोसे चलबू तू, हैं? पैसे वैसे ना आए। गाँव सबका जनक पड़ाका लावत ना, हमका पैसा मांगे देते ना ने। रोकत है, रोकत है, समझ में ना आवता है। साले पागल, पड़ाका छोड़ाइहैं। चला अपन घर छान फूक अबकी। हमका ये मान मान बगदा देते बहुत ज्यादा। काकी, ए काकी, अरे केहू होवा दियलिया उयलिया लाई ल्या। केहू निकरते ना, ना केहू हइये ना का घर में। चली दूसरे दुआरे। ससुर के नाती दाँत फाड़त गया है, हाँ? अन्हरान यहाँ तोका देखात नहीं। अरे तिता पहुड़े के जगह आटे। पहुड़े के जगह जबान चलाबू, जबान। कहाँ लग जात रहू एका? जात रहे बाबू मंदिर बनावा पढ़े बरे। मंदिर जैसे स्कूल, कबो स्कूल पढ़ौगा है कि यहाँ मंदिर बना के पढ़े जात हा तू? बाबू गाँव में सब बनावत बाटेन। गाँव जौन गदेला सब करिहे वो तू करबू? घरे कई दिन किताब उठाए हा? बाबू तू घूंघट उठावे के उमर में किताब उठवावत है। घूंघट उठाबू? आई! का बा बाबू, कान में आइठे तू का रोवता? अरे ससुर जाति गोड़वा दबाया, छोड़। साले नहीं के। दबा के गले। ए बाबू। का बाटे रे? 10 रुपया दे दे। का होए? छुनछुनिया ले। छुनछुनिया लेबू, छुनछुनिया? अरे जय दिनी बाटू हमका चबाई ले तू। एक दाग एक बात ना समझ में आवत, पैसा ना, पैसा ना। छुनछुनिया, छुनछुनिया करे बाटी। अम्मा, हे अम्मा। का बा दुलहिन? अम्मा, दियलिया लाए ही, लइ ल्या। हमरे माटी के दियली के जलउबे ना करत, का ले आई हम? अरे अम्मा, लइ ला, दुइये चार दियली लइ ला, शुभ होत माटी के दियली जलाए। होत त, लेकिन जे केहू जलउबे ना करत, का ले आई? माटी के दियली हमरे जलाए नहीं जात भाई, का बताई हम। चला ठीक है अम्मा, जब लेबे ना करबू त कौनो बात ना है ना भाई फिर। हाँ, नहीं तो लइ लीत, कौनो ना रहन कि ना लेत, लेन जाबे करत, लेकिन माटी के अटही से ना लेबे। चला, कौनो बात ना है ना, फिर चलते हैं। हाँ, चला, चला जा, बहुत बिचाई जाए। बतावा भइया, जवन जवन जमाना आइ गया है, जब से मोमबत्ती चलि गया, तब से माटी के दियलिन केउ जलावे के राजी ना आए हैं। कहो गोरे। हाँ चोरे। कहत हन जे अमावस के दिन चोरी कइले अगर पकड़ा ना जात ना, उ चाहे जहाँ चोरी करे कभो ना पकड़ा जाए। पता ना भाई। सही अटई। चलो अब चला जाए, फिर चोरी करा जाए। अरे तो दिन में चोरी करबे? अरे तो अपने घर में दिन रात का देखे क्या? हाँ बाबू जान जइहैं मरिहैं बहुत। अरे बाबू जब पकड़ लेइहैं ना, हाँ, तो बताए दे हम बेचे है, जब हमका पकड़ लेइहैं बताए दे हम बेचे है। चला ठीक है। बाबू हम हो जाइए फ्यूज। फ्यूज ना बे, कंफ्यूज। हाँ। ए भइया। हाँ भौजी। अपने माई के बोलावा, हमें दियलियो गलिया लाई ले। माई नंदगंज चली गई, नहीं है रे बाबू अकेले हमरे। अच्छा, तो बबुआ के बोलाए दा, फिर आवे लाई ले दियलिया ना। भौजी, हिनावे वाली रहे है? घंटी? हाँ। हाँ भइया, लेहे ही। हना ले। ई का बाबू, चिप आ? नाई भइया, उ एक जीभ ही आटा है। अच्छा, ई खाना खाए? अरे खाना ना खाए, या हम रस्सी लगा के नहीं बांध देबा त बाजे ऐसे ऐसे करबे तो। तभी जाई। हाँ, तभी जाएगा, गटे में पहन ले, भूत प्रेत ना पकड़े। कहते हैं भौजी। का भइया? जतोला है? जतोला लेहे रहे भइया, लेकिन खतम होइ गया है। तराजू? हाँ, तराजू बाटे, ले। बोलाओ बाबू क भइया, फिर आवे ले लें दियलिया, हमहू चली और दुआरे। ए बाबू, बाबू। आवा रे। हियाँ आवा। अरे गोल्ला कोल्ला के लाई लागत, पैसा वैसा धरे के होए तो। बाबू पैसे ना दे तुम, कहाँ हम धन बन कर। ए बाबू, एका खरीद ले, एका खरीदे बाबू, पैसे दे दे। ले बाटू, एका सब फोड़ डावा तू, उनके धई दे का बताई। अरे काका, दियलिया लाई ला फिर। अरे दुलहिन, एक दिन हमरे व्यवहारी कहाँ, उन्हीं हर साल देती, उन्हीं से हम लाए लेबे। अरे काका, लाई ला, 8-10 दियाली लाई ला। हमरो दुइ ठी लड़किया हाँ घरा लखत हाँ मिठाई छुरछुरिया उरछुरिया का। ना है दुलहिन, हमका ना चाही। ठीक है, आज के दिन हमार खराब है, चलत ही। बाबू। का रे? छुनछुनिया खरीद द्या। तू ससुर के नाती छुरछुरिया, छुरछुरिया का दिमाग चाट डाया एकदम। तोक चाहे कुछ? हाँ बाबू। का चाही तोका? का चाही बता? कुछ ना। हाँ तो चुपचाप ये बने ले, ये खेला जौन करता है। मालिक मलकिन के बोलाए दा, आवे दियलिया खरीद ले। अरे मलकिन गए हैं बाजार। अच्छा मालिक, फिर आपे लइ लें दियलिया। अरे अब के जमाना में माटी के दियली के जलावत है, लइके जा। अरे मालिक, खरीद ला, माटी के दियली जलाउब शुभ होत घरे में। अरे भइया ना खरीदब हम, तू जा हियाँ से लइके। मालिक, हाथ जोड़त ही तोसे हम, दियलिया खरीद ला, हमरो घरे लड़किया बच्चा लखत हाँ। ऐसा करा, 10 ठे दइ द्या। अच्छा मालिक, देत ही। ला मालिक। हाँ, न ले। मालिक, बस इहे 10 रुपया? हाँ, और का, कितना भा? मालिक, 50 रुपया होत 10 दियली के। पागल या का तू? माटी के दियली 50 रुपया के देत या तू? हम एको न लेब, जा हियाँ से। अरे मालिक, हम कहत ही ईंटो त माटिन के रहत है, जौन आज 8 रुपया के एक ईंटा खरीदत हा, उही ईंटा से इतना बड़ा घर बनाए ले हा, सोचा। तुम ईंटा और जो ना दियली लगाए बाटू, हियाँ से भागा। अरे ले, पैसवा दे हमें, हम एको न लेब। कस बहिन, कैसे उदास बैठी है? का बताई भइया, दियाली बेचे आ रहे लइके, गाँव में केहू खरीदतइ नाहीं ना माटी के दियली। अच्छा, ई बतावा, हियाँ पहली बार बेचे आया है का? नाहीं भइया, हमरे बूढ़ा हरे बहुत दिन से हियाँ दियाली बेचे आवत रही, हमरे बुढ़ऊ हरे सब लइके। बतावा, अब जहाँ जात है सब कहत हम माटी के दियली, हमरे केउ जलउबे ना करते। अरे सब जनतिन यहाँ आजकल ना बड़वार होइ गया है ना। हाँ भैया, जमाना बदल गया है। गरीबे के नहीं सुनवाई है कतौ। बस उहे जौन कहत ह तू। अच्छा ई बताओ, ई कितने के है दियलिए तोहार सब? दियलिया त हमार 500 का है भैया, हम सोचे कुछो बिचाई जे ठीक रहे, हमार दुइ ठी नान नान लड़किया घरे लखत हा कि अम्मी हमरे दियाली बेच के का कहत ही मिठाई छुरछुरिया लइके आवत होइहैं। अच्छा एक काम करा, एका सब हमका दइ द्या। सब खरीदो भैया? हाँ हाँ सब, ला 500 रुपया ले। ला भैया, जान ला तू आज हमरे बिना भगवान बन के आई गया। एक काम करा। का बा भैया? एमा से हम पाँच ठी लइ लेते ही, बस अपने काम भरे के, बाकी एका लइ जा, सब बेच डाल। भैया, फिर तू पैसवा लइ लेबा? नाहीं, पैसवा न ले, पैसवा लइ जा, जान ला एका पाँच ठी हम खरीद लीन ही। ठीक है भैया, तोसे अच्छा इंसान है दुनिया में कहाँ मिली है। हाँ, अगर ई बिचाए त बेच डाऊ। ठीक है भैया। जा, लड़कन बिना जरूर लइ जाऊ गोला ओला। हाँ, हाँ भैया, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद आपके। हम तो भैया बेच के बढ़िया पनाका, छुरछुरिया, मिठाई ढेर चीज खरीदब। हम तो मोमबत्ती लइ लेब और जलाए के पढ़ाई बरे मंदिर के लगे अपने। और चिरैयो लेबै हम तो। अरे हे रुक, हे रुक। कहाँ भाई दुइनो मिली लादे जाती है? हियाँ आओ, हियाँ आओ दुइनो मिला। का रे, दुइनो मिली गठरी लादे कहाँ जात हा? तोहिन से पूछत ही। बाबू, पियरा टे लइ जात है का बेचे? पियरा लइ जात है बेचे, पियरा? ससुर के नाती पियरा बेचबू तू? पियरा बेचबू? हाँ? पियरा बेचबू? आ तू? ई तो बाबू, माँ गेहूं आटे के पिसावे खातिर लइ जात है। पहले चेक कराओ। पियरा है, ई गेहूं है बाबू। चेक तो कराओ पहले। का लइ जाती है? का लइ जाती है? तू पियरा ले बाटू ना? बाबू, मोमबत्ती लेके आ, अगरबत्ती लेके आ। हमका ना बताओ, मोमबत्ती अगरबत्ती लेके आता, चोरा के ले जाबू बेचे, हाँ? बोल। बाबू, पैसा मांगत रहे, देबे न त का करी? ससुर के नाती तो न दे पैसा, चोरौबू। आ तू कहाँ भागत गया हमू, हेमुआ? अरे नालायक। एका चल उठा कर, चल। बाबू, लइ जाए तो बेच ली। काहे के बेच लेबू, काहे के बेच लेबू? हाँ, फिर पैसा दे ना। चलो तो भाई, पैसा घरा देते तोका, चला। अरे नालायक, चोरी करबू? वो दिवाली के दिन? उठा के। बाबू कहते जे अमावस चोरी करे त कभू पकड़ा ना जाए। घर में चोरी करबू? घर में अपने माल चोरी करबू? हाँ? अरे नालायक, चला भाई, तोका बंद करी घर में ना। जे तोड़ा जात अमावस दिन, हमेशा तोड़ा जात। चला भाई, तोका तोड़ी दूजने का। चला आगे, आगे, का लखत गया? बाबू, बेटा जा, छुनछुनिया ले। हाँ, छुनछुनिया भाई, मारब निपुर गया है फिर। चल साले। छुनछुनिया लाई है ससुर, छुनछुनिया। पागल घंटी। अरे चला तो भाई, तोका बताई जौन चोरी किहे बाटू तू है। चल यमुना। अरे ना पे त का जबरदस्ती ओका पानी पियावे बैठी है? हमके पिया दी पनिया। हाँ ना ले। ये 500 बस, और 500 का होइ गया? वो असल में आवत रहे ना, तो एक ही गरीब मेहरारू मिली रहिस हे, दियाली बेचत रहिस हे, ओके एको बिकान ना रहिस हे, तो बेचारी बहुत रोवत वोवत रहिस हे, तो एक 500 दइ। ई जान ला, तू जिंदगी में आज पहली बार सबसे घटिया काम करे बाट्या। कौन घटिया काम करे ही? तू जब जानत है हमका पैसा के जरूरत बा, कौन जरूरत तोका दान करे का है? अरे, अब गरीब रही, दइ दिन तो का दिक्कत है? हाँ, बहुत बड़ा तू ज्ञानी बना बाटे कि सब घर द्वार लुटाई दे अपन। तोका तो पैसा कम रहत ना, सारा जिम्मेदारी हमरे ऊपर थोप देते हैं, हम चाहे जहाँ से पूरा करी। मुँह बनाए के चलाए बाटे। भैया रे नमस्ते, जय श्री राम। तो भैया, आप सबका दिवाली की ढेर सारी शुभकामनाएं भैया। जितनी भी भैया हमारी यूट्यूब फैमिली है भैया, आप सब भैया जहाँ रहा खुश रहा, एकदम मस्त रहा। और आज भैया जनते हैं, आज दीपावली है, आप सब भैया अपने घर पे बढ़िया एकदम मिठाई लावा, खात जा, ओकरे बाद दीपक जलावत जा, मोमबत्ती जलावत जा, तनी देख के जलावत जा भाई। नहीं, बचपन हम सब जानता है, मोमबत्ती जलाए रहे है, दरवाजा में खों दे है, दरवाजा सुलुग रहा है। और एक बार भैया जानता है, हमरे दीदी मोमबत्ती बस्ता पे जला दे रहे हैं, बस्ता सुलुग रहा है बचपने में। तो ऐसे ऐसे बहुत कुछ होत है। आप लोग भी कमेंट करके बताया कि हाँ, दीपावली बचपन के कैसे जलाए रहा दिवाली या मोमबत्ती जलाए रहा, का चीज ऐसा मतलब घटना भई रही हो, जरूर कमेंट बतावत जाया। और भैया हम सब अभी तो खेत में आ चुका है और रमेशो भाई आ गया इधर, का हो? हाँ, अभी पहुँचते हैं। तो हम लोग सब भैया अबे ढेर सारी मतलब तैयारी करे का है, दिवाली के जाए का है, गोला पड़ाका लावे, ओकरे बाद सब लावे, मोमबत्ती लावे, सब कुछ बढ़िया से संझा से सब लगावा जे, जलावा जे। अभी तो फिलहाल काम से आई यही खेत में आलू उलू बोवे तही। तब तक लिए आप सबसे भैया विदा लेता ही, आप सब भैया खुश रहा, एकदम मस्त रहा और बढ़िया दिवाली मनावत जाए। धन्यवाद भैया, जय हिंद, जय भारत।